100 नंबर पे लगाई, बताओ फोनवा काहे तहार ना लागत है? अरे तो 100 नंबर हमरे मेहरारुआ का ना, 120 लगावा करा। सुभाष, अभी फरुआ चले के ना चाही, बता देत ही। ए प्रमोदा, ज्यादा अकड़ा जिन। अकड़त ना है, जब एमा स्टे लगवाए रहे, त काहे फरुआ चलावत है? स्टे हम कैंसिल करवाए देहे, स्टे क ऐसी क तैसी। स्टे क ऐसी तैसी ना है, एमे फरुआ अब चले के ना चाहिए, एको फरुआ। प्रमोद, तू दोनों जने घर बनाए ले, हमका कहा था कच्चा म रहा। ज्यादा मत बोला, तोका बता देत ही। ठीक है, घर बने त बने। बने बनावा, कैसे बनावा देखी तो। जात ही भैया के लिया के आई थे। जात ही। चला देखा तो। हाँ, कहीं सुभाष रुक जा, अगर ये एक फरुआ मारा तो जान लेहा तू। हम तनी देर का लड़का चरावे चला गए तो यहाँ नहीं खाना था हो। ई का रे लड़का? लड़का छेड़ी चरावे? अरे वे छेड़ी चरावत रहे। अगर ये एको फरुआ मारा भले परे ना, एको बता देत ही तोका। यहाँ घर बने तो बने। घर ना, तू हियाँ एक हगनौरी नहीं बना सकते, हगनौरी। अरे जाते ना है तो जीवन थप्पड़ मारा, जाके भाई माटी खाए ले ए, तू। ए छोटू, जा पहले छेड़ी रख, नहीं चर लेके हो, जा, जा। जा छेड़ी रखा। काहे खाना? हियाँ अगर स्टे, भैया इनका बताया नहीं का तू? बताए स्टे लागा है। कहेन स्टे हम कैंसिल करवाए। फरुआ, एको फरुआ मार के दिखावा तू, मारा, मार के दिखावा फरुआ। ए, एको फरुआ न चले घने, हम शहीद होइ जाब हियाँ, बता देत ही। शहीद होइ जाब हम हियाँ, कहते ही अगर फरुआ। अरे बॉडी वॉडी काट जाऊ, हट। ना है, हम एको फरुआ न चला, बता दे, हम शहीद होइ जाब हम यहीं पे। ई का? ए! कौनो बॉर्डर पे लड़ाई करे नहीं आया कि शहीद होइ जाबे, मारा इनका। हम अपनी जमीन फरमा दे, काटा ले हा। एको फरुआ चलाए देहा, तो जाने रहे, एको बात भले ना सुभाष। अरे चले तो चले, अनुज तोका बता देत ही। मारा, चलावा फरुआ, मारा हम, चलावा। ए सुभाष। ए अनुजा, ताजे उड़ जा हियाँ से। हम मर गया था नहीं है, अगर चलावा फरुआ तू। मार तो, मैं काट दऊ आज। अरे नहीं भैया, तू जिन मारा। नहीं, हम मरबे भैया, तू। नहीं, नहीं, हम बड़वार रही, हम मरब पहले। पहले हम मरबे, हमरे ऊपर फरुआ चले। अरे नहीं भैया, रहाई दे, छोटवारा है, तू रहाई दे, हम मर जाब पहले। अच्छा, ले मरो तू। खत्म। अरे बड़वार भाई, कौनो सम्माने ने छोड़ के काम मजाक कई दिन, हम मरब तो उठ गया तुरंते। अरे अब भाई, काबिल बड़े भाई कौनो इज्जत ही ना, मरे कादा मरते ना फिर, तू ही मरा। तोका खुदे जाने के। ए सुभाष, हम कहा था, हम कहा, फरुआ ना भाई, हम एक थाना लंबे ना, फोन कइले पुलिस बोलाई दे भाई, लेखपाल बोलाओ तू, लेखपाल बोलाओ, यहाँ नपे आ। जमीन नप के रही, एको इंच जगह तोका जाए न दे भैया। हेलो, हाँ लेखपाल साहब, कहाँ पहुँचे न? 1 घंटा तो होइ गया साहब। अब पुलिसो बोलाओ, पुलिसो आए। हाँ जल्दी आओ, बड़ा लफड़ा होत बा हियाँ। ठीक, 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 पहुँचे जल्दी। आप हाँ, हवलदार। अरे साहब, एको इंच जाए ना चाहिए। बताए रहे यार, जल्दी आज फैसला होए के रहे। और का? कहाँ रहिए यार, फोन नहीं लागत है, 100 नंबर पे लगाए नहीं लाग, 112 पे लगाए तब जाके लाग। हाँ, जल्दी आवा यार। फैसला होए, फैसला होए के रहे सुभाष। बस, बस, 2 ही मिनट रुका। आवे दे, बताई दे। 2 ही मिनट रुका, तोरे से जौन मिर्ची लागा है ना, अब हम लगा दे। हरदी लगा देबे का? अरे तो है का औकात, यहाँ खाना जगह बना, घर बना लेबे, बनाई देखावा। एक ईंटा ढाई दे ना, तो जान लेहा फिर, एक गोड़ काटत तो है हम। अच्छा, जवन उछड़ा था ना ऐसे, ऐसे। ए, बोले ना, हमका नहीं जाने रे। बने तो बने, तोरे से गद्दा ना। कैसे बने? फरुआ जिन रुको, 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 क्या हो रहा है यहाँ पे? साहब नमस्ते, नमस्ते। साहब, यह मैटर है बहुत। साहेब कहत ही, लेखपाल आपे है ना? हाँ। अगर हम कहत ही यहाँ स्टे लाग है, हाँ। ये फरुआ काहे बरे चलावत है? हमका ये फैसला चाहिए। काहे नहीं चलावत है भैया? काहे बरे चलावत है? कहत ही बिना स्टे लागे, कुछ नियम कानून तरीका पता है कि ऐसे चला ले? सब पता है, तबे दू जने के बोलाए ही, ऐसे ना बोलाए ही, पैसवा के दम पे बोलाए ही, पैसवा के दम पे। कितना भी नाम का बोलाया भैया? तो का है यहाँ भंडारा है, पतरी लेके बैठे रहा, नेवता खाई का है, यही बरे बोलाए यही। तो खनवा निकलवावा ना तुम तो। खनवा नहीं है भाई, धनवा निकलाओ तो का? फैसला करे आवा यहाँ तू। पुलिस? हमका रोवाया जिन, मरबो करब, तोका बता देते ही। रोवाया जिन, आराम। पुलिस आया का, उकर लेबे, हमका बतावा दा तू। आराम से बात करा, आराम से समझौता हो ये सबके। लेखपाल आए हैं। एका साहब नपवावा हमारे। का हवलदार साहेब, ई बतावा, ई 100 नंबरवा काहे लागत नहीं रहन है यार? 100 नंबरवा हमरे मेहरारुआ का, आ 102 हमारे आटे। ऊ साहब डिलीवरी करत है का? डिलीवरी नहीं, 112 यार, हाँ, 112। जा यार, हवलदार साहेब। हवलदार, हवलदार है, इंस्पेक्टर कहाँ है लेखपाल? इंस्पेक्टर काम से गवा है भैया जी। काम से कहाँ? तू से बोला है यार, जवन जे जा लेता है, पैसे हम खर्चा करे ही, बकवास तू से करे हाथ गया हो। पीछे हुआ, साहब इधर आओ, बैठा। हाँ, बताओ, कितना आता है? साहब, हमार डंडा लेके आओ। कुछ रहा के ज्यादा, हमार हियाँ तक आवत साहब, हियाँ तक, फिर एक हाथ हम छोड़ के आपन नहीं खोदत हैं, कैसे मिर्ची लागत है। बिल्डिंग खड़ी कैले हैं यहाँ बगल। हाँ, दिख तो रहा है इतनी बड़ी बिल्डिंग। ई सारी जमीन हमारा, सोच ले, ऐसे इनकर से मिर्ची। का बा, का बा? का बा, लेबे लठिया लाई। हम कहा तही जमीन हियाँ, ऊ जमीन ना, घर ना बने तो ना बने, ना बने। तू ना रोक सकता, ना रोक सकता तो ना रोक सकते आई। कितना बरे आए यहाँ दू दू। के का बनवाई, क्या समझौता कर ले, फिर हम वही हिसाब से। साहब, जमीन हमारा स्टे लाग रहा नहीं है, जमीन ये बनावता है। जमीन तो आया। एका नापा। साहब, पानी बंद कर ले, बहुत खराब लागता है ये। उनका टूट गया है यार। कैसे हवलदार है यार तू यार? टूट गया उनका यार। लेखपाल साहब, तू ई बात हमार क्लियर करा, जौन कल आपसे बात भा रही। अच्छा, अच्छा। ऊ वाली बात फाइनल करा, इनका से बताओ कि स्टे कैसे हम कैंसिल करवाए हैं। स्टे देखो भैया, इन कैंसिल करवा दिए कोर्ट से जाके, ठीक है? अरे, हमका अगर पता है कहे कैंसिल होई गया होई, कैसे कैंसिल होई गया होई? अरे, पैसा के दाम पे कैंसिल करे, अरे, पैसा के दाम अरे भैया। जान तो नहीं यार। भैया, रहे दे, मारे क्या? भैया, छोड़ दे, हम बता दे। अरे नहीं, जिन मारा। हम इनका छोड़ब ना आज, हम बता देते हैं। छोड़ दे। ले, छोड़ दी। पकड़ा, बताई दो, पकड़ा, बताई दो। ले, पकड़े। हाँ, औकात का बात है, हाँ? औकात का बात है? तू घर बनउबे हो? हाँ, बनउबे। घर बनउबे तू? अरे भैया। भैया, छोड़ दे, हमको बता देते हैं इनका हम। अरे, रहे दे, जिन मारा। पकड़े रहा, हमें बता, छोड़ा तो। पकड़े। ई का होता अंधे यार? भाई तो हमारे कुबड़िया पे दगा देते हैं। का बा साहेब, बतावा। ई बतावा, फैसला ही करबे कि ना तू करबे? लेखपाल साहेब। यार, हाँ, तू हम भी बतावा, हमका यहाँ ऊ भैंस चरावा या ही तू सब आपस में लड़ लेता है। बतावा तो है। लेखपाल साहेब, यहाँ आओ पहले तू। एक फैसला ही करा कि ई बतावा, स्टे लाग रहा, कैसे मोए कैंसिल करा? मतलब चोरी चुप्पा काम करता है ये। अरे वो पैसा दे रहे हैं, तू दे तो कैंसिल करवा दें पैसा दे के। ये हो घूस लागता साहेब। कहो एको रस्सी उस्सी ना रखी है, पैंट बांध ली है। अगर तोहरे एमन हुक नहीं है पैंट में, तो एक साया ले लेता, पहन लेता, कर लेता। चार है, 15,000 घूस ले कि बेल्ट नहीं ले सकते, भाई। ई बोले ना, लेखपाल साहेब घूस मांगत हा तोहरे इंस्पेक्टर हो के सामने, शर्म नहीं लागत तोहरे घूस लेता जनता से? अरे तो ऐसा होता, मन के दे देते घुसुआ यार, बता, बता। देखा बिना पैसे भाई कौनो काम ना हो भाई। देशवा यही बरे भ्रष्ट है, यही बरे भ्रष्ट है। आज पता ना तो का? गरीब का सुनवाई नहीं है। अगर हम लेखपाल फ्री में काम करी सबके। पहले भुला गया, जब ई घर बनवाया हा तो घुसवा देत रहा फटाफट हमरे कुल मिलाए, चाहे खून खच्चर हो जाए और चाहे इंस्पेक्टर को मारे पड़े। अरे रुको यार, लेखपालों को मारे पड़े। बाद में करे, पहले पैसे दे दे जा हमका, तबे खून खच्चर बाद में कर ले जा। कौन पैसा? ला, हमारा पैसा दे दे, हम चली, तू सब लड़त रहा। नापे तू। अरे नापे का, हम सब यहाँ आए, ये हुआ नहीं बहुत बड़ी बात क्या? कहो, यहाँ तू दुनिया फैसला करे और नौटंकी देखा था, हाँ, यहाँ नौटंकी होता है यहाँ। इतना नौटंकी तो हम सब तोहरे सब बिना रहे पहली थे। और क्या? नौटंकी ना, ये पैसा दे भैया, हवलदार पकड़ के ले पैसा दे ना। पैसा? कौन पैसा? कौन जने थाने चलत बताई हम। ऐसा ना, कैसा पैसा? ले पैसा। थाने चलत बताई तो का हम। चलो, तू चला तू।